बड़ी विडंबना है भइया। हम्मै तो कहा थी कि पढ़ लिख के कामयाब होइ जाओ, तब हम तुहसे बियाह करबै। हमहू कहेन ठीक है, त अब एकर मतलब ई थोड़ी ना है कि तब तक तू केहू और के साथे घूमो। भगवान कसम बता रहा हूँ, अगर सीधी अंगुली से घी नहीं निकला तो टेढ़ी करूँगा मैं। जवन फोटो हमें जराने के लिए व्हाट्सएप पे भेजी हो खौरहवा के साथ, वही फोटो मैं तुम्हारे बाप को दिखाऊंगा। अब हमरो सिद्धांत इहे रही, अगर हम खाए का नाई पाइब तो अड़ाई देबै। किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे, आज दिन गिर गया है तो हाल भी नहीं पूछते हैं। हरदम रूठी रहती हो, फिर भी मैं कुछ नहीं कहता। मैंने दिवाली नहीं मनाई, लेकिन तुमको मनाया। हरदम कहा थी, लड़कवन के आदत खराब हुअत है, तोहार बहुत नीक है का? का भवा कल्लू बेटवा? ना पूछो रंगई काका, हमरे रोए रोआई नहीं आवत है। एक से एक रेस्टोरेंट में चाय पियायन होई उनका। पैसा नाई रहत रहा, अपना नाई पियत रहन, लेकिन उनका पियावत रहन जरूर। ई कैसे यार, साथे जात रहो होई तो दोनों जने पियत रहो होई ना? बात समझो, उनका दियत रहन चाय वाला कप, अपना खलिया लइके बैठा रहत रहन। जब वह पियत रहिन तब हमहू झूठे झूठे पियत रहन। बड़ा त्याग किहो है उनके साथे, लेकिन वही तो धोखेबाज निकर गई। अपने मोबाइल में रिचार्ज नाई राखेन, मिस कॉल मार मार काम चलाइ लिहन, लेकिन उनके में डारे रहत रहन। हुअत है, यही का तो प्यार कहत है। बचपना में हमहू बहुत किहन। कवन चीज, प्यार? नाही, रिचार्ज हो अपने मोबाइल में। उनका 10 वाला डेयरी मिल्क के चॉकलेट खवायन, अपना पार्ले जी के किसमी टाफी से काम चलायन। प्यार बड़ी कुत्ती चीज है, अब जानेन। अपना टुटहा कबाड़ा नोकिया के मोबाइल 1100 सादा पीस चलायन, लेकिन उनका एंड्रॉइड मोबाइल किस्त पर देवायन। किस्त तो हम भरेन, लेकिन मजा केहू दूसर काटिस। अरे तो दिक्कत का भय, तकलीफ का भय, काहे इतना गिल्टी फील करत हो यार? काहे के सबेरे सबेरे गाना गावत हो? का बताई रंगई काका, रतिये से फोन करित है और उनके नंबर बिजी बतावत है। अरे तो यह जुनिया लगाई लेओ। अबहियो बिजी बतावत है। भगवान कसम बता रहा हूँ, ऐसा दिल रूठा है, झुरान गड़ही में कूद कर जान दूंगा मैं। वैसे कल्लू बुरा न मान्यो, हयो तू बहुत हुसियार, औ हुसियार कौवो हुअत है, लेकिन कौवा गलत काम, वही मेर तोहरो। मने कहा का चाहत हो यार? कल्लू बुरा न मान्यो यार, अरे बिजी बतावत है तो एकर ई मतलब थोड़ी ना है कि ऊ बिजी न हई। मने मर्दवा एतनौ नाई जानत हो, मने बिजी बतावत है तो एकर मतलब ऊ बिजी हई। अरे भैया, बिजी के हाल हमसे पूछो। एक दिन हमहू तोहरे काकी का फोन किहन बाजार से, काकी के तोहरे फोन बिजी आवा। अब माथा हमार खनका, हम कहन हम हिया हई तो वो बिजी कहसे हई? हम सोची कंपनी वाला होई, थोड़े देर बाद लगायन, अरे फिरू बिजी बतावा यार। अरे तो बिजी रहिन होइहैं तो बिजी बताई। हम कहन चलो हो सकत है कौनो दुख परेशानी के बात बतुआए लाग हुआ अपने भैया से, तो थोड़े देर बाद लगाई। अब थोड़े देर बाद लगायन। अच्छा, तब? अरे फिरू बिजी बतावा यार। तब तो बीपी हाई होइ गए होई तोहार। हाँ यार, जैसे आज तोहार है वैसे। अब माथा झनझनाई गए हमार, निकरन वहाँ से 90 के स्पीड में साइकिल लइके। साइकिल से उहो 90 के स्पीड में? अरे हुआँ भुकभुकी सवार रही, स्पीड देखत रहन। पहुँचन घरे लाग बरसे। का, पानी? नाही, लाठी। केकरे, तोहरे पा? नाही, तोहरे काकी पा। तब तो लोट गए हुइहैं काकी। लोट गयन हम, यक्कह फैट मारिन नौ घुमड़ैया खायन। अच्छा। हम कहन कि कहो कैसे तोहार चक्कर चलत है? कहै लागिन दिमाग खराब है तोहार। हम कहन हाँ। कहै लागिन भांग पी के आयो है। हम कहन भांगी से ज्यादा नशा हमरे हरदम वैसे रहत है। कहै लागी नशा उतारे का आवत है हम्मै। उतार दियई का? हम कहे नाही, रहै दियो। यतना बताओ, तू बिजी कहाँ रहियो? अच्छा, तब काउ कही? कहै लागी कहूँ तो नाई। हम कहेन अरे महारानी। कहै लागी महारानी ना कहो हम्मै, सुन के खून झुरात है हमार। नौकरानी यतना इज्जत नाई करते हमार। हम कहेन सुनबू तो, सबेरन से फोन लगाइत है, बिजी बतावत है, शाम के 7 बज गवा, अबहीं तक बिजी है मोबाइल तोहार। कहै लागी तुम्हारी कसम खाते हैं चिंटू के पापा। हम कहेन हमार कसम तो तू खाबै न करो, हमको तो तुम चाहते हो कि निपटि जाएं, ताकि हरदम बिजी रह सको किसी और के साथ। जहर भरा है एनहू मा। कहै लागी भगवान कसम कहती हूँ, बिजी नहीं है, मोबाइल रखा है वहीं डेहरी पे। हम कहेन चल के देखाओ। गयन भैया, नंबर केहू के नाई रहा वहमा, हमका लाग कि नंबर डिलीट कइ दिहिन है। हम कहेन चलो कौनो बात नाई है, भूल चूक सबसे हुअत है। सुबह के भूला शाम का अगर घर वापस आइ जाए तो वका भूला नाई कहा जात है। बात वहीं दबाई दिहन हम। केतना दिन दबा रहा काका? यक्कई दिन तो, दूसरे दिन फिर उहै हाल। सुबह से शाम होइ गए, मोबाइल बिजी बतावे। फिर पहुँचन गरमान घरे, कहानी दुगुना होइ गए। फिर होइ गए घम घम जूता लात। हाँ यार, हम कहेन कहाँ बिजी रह्यू बताओ, कहै लागी कहूँ तो नाई। केहू से पूछ लेबो कहाँ बिजी रहो तो तेइन कही कहूँ तो नाई। हम कहा कि आज या तो तुम रहोगी या तो मैं। अरे बाप रे, मामला हमहू से ज्यादा पेचीदा होइ गए। कहै लागी तुम्हारी कसम खाते हैं चिंटू के पापा। हम कहेन चुप्पे रहो, हमारी कसम तो बिल्कुल न खाओ, हमको तो तुम चाहते हो रास्ते का कांटा साफ हो जाए। अच्छा, तब? कहै लागी कहूँ नाई बिजी रहेन हम। हम कहेन खाओ अपने नैहरे के कसम। अच्छा, ई कवन कसम हो? वह खाइ लिही कसम। अब हम्मै यकीन होइ गए कि कहूँ नाई बिजी रही है। पहली बार ई कसम सुनेन है यार। अब भैया मोबाइल लइके बैठ गयन हम, हेरै लागन कि का दिक्कत होइ गवा है। बहुत देर बाद मामला समझ में आवा। का समझ में आवा? अरे इहै यार कि नंबर हमार ट्रू कॉलर पर ब्लैक लिस्ट मा चला गए रहा। हम उनसे पूछा कि हमार नंबर ब्लैक लिस्ट मा किए डारा, उहो ट्रू कॉलर पर। कहै लागी ई का हुअत है चिंटू के पापा? तब हम जानेन ई कहूँ गलती से होइ गवा। कहूँ वही मेर मामला हमरउ तो नाई? उहै तो हमहू कहा चाहित है यार। अरे मनई बतुआई मानित है ठीक है, लेकिन रतियो भर औ दिनौ भर। सही कहो काका, अब्बै हम जाइत है, हमहू ट्रू कॉलर चेक करित है उनके, कहूँ हमरउ नंबर ब्लैक लिस्ट मा तो नाई। कल्लू भैया, तुहसे बताई दिहन है, और केहू से अंदर के बात बताइत नाई है। अपने तक राख्यो, केहू और न जान पावे यार। अरे वकरे लिए टेंशन फ्री रहो काका। कल्लू ईंटा पाथर और डामर हजम कइ लिए, ई तो बात हुए। चली देखी, बड़के बप्पा गए रहे मामा हियाँ, आए हैं तो कुछ लाए होइहैं। तोहरे बड़के बप्पा कहत रहे, जहाँ इज्जत नाई हुअत है, वहाँ हम जाबे नाई करतेन। अरे लेकिन का करबो, ससुरार तो जाहिन का परत है। अरे बड़के बप्पा, काउ माहुर यस खाए बैठा हो? कलुआ देख, घाई पर नून ना रगड़ यार। का भय, मामा हियाँ खातिर भाव मा कौनो कमी रही का? कमी का मारो गोली, बेइज्जती कइ दिहिन पहुँचते पहुँचत। का भवा यार? पहुँचन कहिन कब से अगोरित है तुहका, कहाँ रहि गयो रहा? हम कहेन साइकिल से आवत मा देर लागत है, कहत रहेन चार चक्का दइ दियो। कहे लागिन थार मांगेउ रहा, थार दइ दिहन रहा। हम कहेन थार मांगेन रहा चक्का वाली, तो कहे लागिन लगवाए लिए के चाही। हम कहेन थार परात बर्तन वाला नाई, थार गाड़ी मांगेन रहा गाड़ी। अच्छा तब? तब नानी तोरे कहत ही, हे भैया, करोड़ों के संपत्ति आपन बिटिया हम दइ दिहन तुहका, अब वहसे ढेर काव दइ पाइब हम तुहका? हम कहेन अइसन बात है तो वापस केतने में लेबो? चुप होइ गइन, सन्नाटा छाइ गवा वह पा। अच्छा, तब आगे का भवा? अब बैठन भसक्का मारि के, चाय पकौड़ी आवत गए, हम सफावत गयन। होई गए शाम, हम कहेन अब चलै दियो हम्मै। कहै लागिन, "आय मना हुए तो रुको।" तब रुक जाए के रहा। अरे यार, ऐसो केउ पूछत है कि मना हुए तो रुको? अरे ससुरार मा केकर मन नाई कहत है रुकै का? हमहू फॉर्मेलिटी मा कहेन कि नाही रोको ना, जाए दियो हम्मै। तब कहै लागिन, "ऐ नाई रुकबो तो चला जाओ भैया सौकियरे, नाई रात होइ जाई।" अब अंदर से तो भुकभुकी चढ़िन रहा, लेकिन कही तो काउ कही। अब उठायन गाड़ी वही गुस्सा मा, लेकिन गए तो तू रहो साइकिल से, तो गाड़ी कैसे उठायो? अरे हमरे उहै है तो हमरे लिए उहै गाड़ी है यार। चलै लागेन नाना तोरे, कहिन, "हे भैया रुक जाओ, खाली हाथ आज तक जाए नाई दिहन है हम तुहका।" हम कहेन, "बात तो सही कहत हो बाबूजी।" उठाए के दिहिन हम्मै एक बोरा कूड़ा। कवन चीज, कूड़ा? हाँ यार, कहै लागे जायो राही मा कहूँ गड़ही परी तो बहाई दिहो वही मा यहाँ का। भगवान कसम बता रहा हूँ, इतनी बेइज्जती आज तक नहीं हुई हमारी। काहे से अपने कहते हो, इज्जत तो है नहीं हमारे पास, तो बेइज्जती क्या होगी? हमार छोड़ो, तू आपन बताओ, वहर के हाल। वहर के हाल ई है बड़के बप्पा, हम तो साफ साफ कहि दिहन है, तोहरे चक्कर में न जिंदगी बर्बाद करेंगे, वही डेटवे पे हमहू बियाह करेंगे। अरे लैला मजनू के दादा, हम वहर के पूछन है, वहर के बैंक वाला कहत रहो खतवा बंद होई गए है। हमहू का हरदम आशिकी सूझा रहत है कि मोहब्बत बड़ी कुत्ती चीज है। बैंक वाले काव कहिन? कुछु नहीं, इहै कहत रहे कि तोहार अबहीं नाबालिग खाता है, यतना पैसा कहाँ से आवा तोहरे पास? हम कहेन कोटेशन बनवाइत है, ओकरे बाद लाइत है। पूछै लागे केतना दिन लागी, हम कहेन 3-4 महीना कम से कम। तब कहिन खतवो तोहार तब्बे चालू होई। यतना दिन काहे लागी यार? अरे यार, रुपया ढेर है न वहमे, यही लिए अध्यापक लोग जब लड़कन का पढ़ावत हैं तो उनका समझावत हैं कि अगर तुहका कबो दुई चीज मिले, रुपया अउ अकिल, तो अकिल चुने, रुपया नाही। अकिल से रुपया आ सकत है, लेकिन रुपया से अकिल नाही। कुछ पैसा हमरे खाता में डारे होते तो आज का पूछे के रहा, दोनों जने छाना फूंका जात। बात तो सही कहो बड़के बप्पा, जल्दी काम शैतान के हुअत है बड़के बप्पा। बना काम बिगड़ गवा, जल्दबाजी में जमा कई दिहन पैसा। अब झेलो, मने वही दिन कहो चलो पार्टी दीत है, हम तो सोचेन आज दिन बन गए। लई गए हुआँ तब चाय पियावत हो। ससुरा, जतने क मुर्गी नहीं वतने क मसाला। 10 रुपया क चाय पियो, 20 किराया फूंक के आयो। हो तेरी गलियों में ना रखेंगे कदम आज के बाद, तेरी गलियों में ना रखेंगे कदम आज के बाद। काहे, काड़ा वाड़ा गयो है का? तुम यार बहुत बड़े हैतल मनई हो, गाना गा रहा था मैं। जैसे यज्ञ और हवन के दौरान रक्षसवै पहुँचत रहे सतयुग मा, वैसे ही पहुँचत हो तू। घर जरे घूर बुतावे उहे वाली हाल। कहाँ घर जरत है, बताओ चली बुझाई। तुम रह जाओगे बैले के बैल। कल्हियाँ अपने कहत रहो, हमरे और तोहरे मा कुछ बाँटा नाई है, तो यह के मतलब हम बैल हैं तो तूहू बैल हो। तोसे बात करे तब, जब हाथे मा लाठी हुए तब। कल्लू, वैसे एकाध खून माफ हुए के चाही मनइन के। अरे छोड़ो यार बड़के बप्पा, तुहू मार कतल फौजदारी दिमाग मा लावत हो। अरे जिंदगी बहुत अमूल्य है, यका हंस के जियो। चलो मान लिहन, हम तो समझ गयन, लेकिन बैलन का कैसे समझाइबो तू? ये बहुत बड़े ज्ञानी हैं। कल्लू, समझाए लियो इनका। हम अपने जिंदगी मा भले कुछ नाई कइ पायन, 302 जरूर कइ ढारब। अरे तुही चुप रहो सुखे काका। हमही का समझाइबो, उनका नाई समझाइबो तू। ऐसा है, हम केहू का नाई समझाइब। दूनो जने कट मर जाओ, जब केहू जिंदा बच जायो तो बतायो। आइब दफनाई दियब तेका, जे जिंदा बचा रही तेका। जब बात नाई मनबो तो काव कही, सोचित है काव लड़ी तुहसे। हाँ तब का, जानत हो जीत पइबे नाई करबो। एक फैट के मारे बभनान जाए गिरबो। थोरे के धीरे न मारो बनवारी भैया, हम्मे छपिए तक जाए क है।